भैया रे, आप सबका हमरे सत्यम के ब्लॉग में स्वागत है। हम सब कॉमेडी शूट करे निकल पड़ा ही। आज कैमरा मैनी हम करत ही, कैमरा चलावत ही। और मामा हरे जात हाँ शूटिंग करे। चलते ही भाई, अब बिहाइंड स्क्रीन निकारब, आप सबका देखाउब फिर। चलते ही भैया। तो भैया अरे आई यहाँ सबके हूँ। अब चलते शूट करे। मनोज विधायक बना है और सबके हूँ असिस्टेंट और पीए बना है। यह बाटेन भैया मनोज विधायक। जयराम भैया, विधायक के रोल मिला है भाई। मतलब कि वोट भैया देहा। चुनाव चिन्ह भी नहीं आया है। चुनाव चिन्ह है तो बता दे भाई। एक आध साल रुका रहा और चिन्ह आइए बता दे भाई। जाते हूँ सीट, मतलब कि जानते हैं यार। एक आध साल के का? अरे लखनऊ जाते ही यार। का करे जानते हैं? सीटिया तंतु मिल जाए। उ सीट की बात नहीं करते ही यार। तो? विधायकी वाली सीट, जो नामांकन पत्र होत है, जौने मतलब कि बिल्ला उल्ला पा जाए, चाहे अब कुछ कहा ना भैया, ठीक है, थोड़ा जनता यार, चुनाव माहौल वही चलता है, थोड़ा उल्टा सीधा ना बोलो, ठीक है भैया? ठीक भैया, जय राम। ना भाई, बता दी, लखनऊ जाए तो वो यह बाटेन प्रताप भैया और जय राम भैया, अरे, मामा। का हाल है? विधायकी चरम पा है, वीडियो ना चरम पा है। आधा भाग देखा। शूट होत है, आधा हो गया। चलते भैया, अब शूट करे, बिहाइंड सीन अब देखउबे बाद में। कुछ देरी बाद बने वहीं, जब खाली हुई जइहें सब, तो अब सब दिमाग लगावा जाता है, कैसे का खेल हो। हाँ, रियल तो होता रुका रहा। अच्छा, ये बताओ, गांव में प्रचार सही से चल रहा है कि नहीं, ये बताओ थोड़ा। ये मैंने बोल सकी नहीं तरह। मालिक, वह चार ओर से तू हारत है। प्रचार दिन में तो सही चलत है, रतिया में सब सोइ जात हैं, वह ठप होइ जात है, बाकी वो सही चलती है। तो रात बनी है सोने के लिए यार। रात में सो जाते हैं। हाँ। ठप हो जाते हैं। हाँ भाई यार, रात में सो जाते हैं तो ठप प्रचार। हाँ, ये है। हम तो मतलब नाम लेके दे कुछ। अखिलेश भैया? नहीं यार, कौन नाम बढ़िया चॉइस करा? पुजारी। ना, ना। भैरव है, देख, भैरव। भैरव। कुछ ऐसे नाम सोचा कि कुछ नाम और बोला, उल्टा बोल जाए। लाल पतालिया। भैरव ना कहे लड़की, जब आए रहन भैरव ना देखे ना, कहेन इनके नाम का, कहेन भैरव, कहेन और कौन सही नाम होए, कहेन ना माँ ये भैरव है। नाम। नवनो कोनो चॉइस करा, जौनो ओकर नाम बोला। देवी प्रसाद, देवी प्रसाद ना है, देवी प्रसाद। चितकोटी, दामोदर, हाँ, तो एक से एक नाम, कॉमेडी नाम है ना राहुल, कॉमेडी नाम तो है ना। विधायकी के अपन चुनाव निकल जाए ना तो चितकोटी, दामोदर। हम तो उसी से कार्य करता है। वो दामोदर कह दे। दामोदर ही बतावा। दामोदर भाई। हाँ, दामोदर भाई ही बतावा कि अब की अपन सीजन निकल जाए ना, प्रचार उचार करता है ना तू सब ढंग से। प्रचार तो जहाँ जहाँ देखा का कर, चौहारीगंज गए, डुग्गी दवाई दीन है। मेला का है? हम डुग्गी दवाई दीन है। मेला का है? मेला नहीं है। कॉमेडी का है। तेरस मेला का है। मालिक, तू वह चार ओट से झटकत है, वह हमका ला जौन घरे के ओट तू ना पावत है। तो पॉइंट पॉइंट यार, बड़का लिखा जा सब पॉइंट पॉइंट। लिखित रहना बहुत मजा आवत। तो हमरो डायलॉग बताया, हाँ, फिर, हाँ भैया। नहीं यार, नहीं यार, नहीं यार, ओकर ऐसे जिन करा नहीं, अबकी विधायकी हमार सीट कैसे निकले? नहीं। काहे मोर्चा जाम हो गया है का? तो यार, तो चला जाए, कैसे हमार सीट निकले यार? एक बात और कहा जाती है, तुम पहुँच जाए। हाँ, इतने पहुँचे हैं। हाँ, का तब बोला। नमस्ते जय, हाँ, इनसे नमस्ते जयरामी करबे, जब करबे? जयरामी करे। तब से पूछबे, कहाँ, का कहा जात रहो, पूछा। बैठ गई तो ना? हाँ। ठीक है, इतना एक एक करत चला ना। जय राम भैया। जय राम। हम सब मांगत ही। का? वोट। कौने पार्टी से हा? बताओ बे। हम सब भैया पब्लिक पार्टी से ही, अवधी पार्टी, अवधी। कौन अवधी और ढकेली? कट कर। ढकी? ढकी ना। कट कर। कौन अवधी? कौन अवधी? ई कौन पार्टी है? अवधी पार्टी बोला करा, अवधी पार्टी। ई कौन पार्टी ई नया पार्टी। ई कौन पार्टी जब भैया, नई पार्टी नई पार्टी है, ठीक। हाँ, एक ठीक। अब भाई अपने शायद मतलब कुल यूपी बिहार में नाम चलता है। हाँ, नाम चलता है अवधी के, हाँ। निशान पैदा होता हुआ आदमी। चली? चला। उगता हुआ आदमी। चला, दिक्कत ना है ना। कोंड़त की उठी फिर? उगता हुआ आदमी? सत्यम? कि ओसाता हुआ आदमी? उठ गया है। भैया, सोता हुआ आदमी, सोता हुआ ना, ओसाता हुआ। अच्छा, हाँ, वो है। कहाँ बोलबे? एक बिहाइंड सीन है। विधायक जी। चिन्ह का हुआ? चुनाव चिन्ह। सोता हुआ किसान। सोता हुआ? ओसाता हुआ किसान। हाँ, वो है। अच्छा। गलत यार, करा फिर। का भा? ये मनोज है तो कुछ स्टाइल ऐसे ऐसे कहि दे। कौने पार्टी से भैया? कौने पार्टी से भैया? छलकत हमरो जवनिया है राजा, जैसे बल्टी के पनिया। ये इधर दो तीन सैंपल कइ लेगा है, बस ठीक है। चला। जितना ही पक्का घर दिखाता है, एक सब ढकलवा देबे। सब छान छान। जितना ही नलका है, कुआं है ना, एक सब उखड़वा के सीधा मुहारे के सीधा नहर खोदवा। छान छवाई दे। आग लग, कमेडी मिल जाए। एक विधायक बनने के बाद ही मेरा सपना यही रहेगा। थकाई लाग गया यार। का भा? का ऐसे लखत आ सबके हूँ? का लखत है जौन ये थकाई लाग गया तोहरे? खावे का नामे ना लेता, लाई मगाओ खाई लेते। ये आखिरी हम कही थे यार, हम एकदम। ये कहते हम कहे तब एक को वोट मांगे ना, तू खाए के पहले हेरत है। तो का इनका कहे डाल एक वोट मांगो है तो वो चला गए पट्टी कही थी। हाँ, हम ये लखत रहे, खाए वाली कहे रहे, ये कहे। चला, चला, फिर कर, चला। खाए वाली कहे रहे तू। का बाटे? ठीक होत ना, दे दिए भाई हम। हाँ, बा, हाँ, तो हम। अरे यार, आपसे हम दोनों जने कट मार गया था यार, का बात किया यार? तू सब चला यार, लड़ाई झगड़ा जिन करा। या नहीं मालिक। अरे यार, लड़ाई झगड़ा जिन करा, चला। या नहीं साहेब। दोनों जने समझावत ही, लड़ाई झगड़ा ना कर, चला। या नहीं मालिक। अब एक दार दोबारा ना बताउबे, चला। है नहीं है साहेब। क्या बात है? अरे यार, अबे, जने यार। बहुत ज्यादा न बना, तोड़ दिए भाई। दोनों जने कहते ही ना, पार्टी का आदमी हो के यार लड़ाई करता है। ये तो मालिक इज्जत करते नहीं तो भाई तोका बताई थे हम। हटो तो भाई। लड़ाई झगड़ा हटा, हटा, बताई भाई। हे, काट दे भी, अरे, कहिए जाने रे, हाँ। सही से रहे तो हूँ बताई दे। ए, हंसे लागे रमेश। ऐसे करता है यार ये। ये वैसे करता है। हाँ भाई, खुदा पता। यार, वो मैं पकड़ा था, हम चक्कर न जाएगा, निकल जाते। सही करे रहे, लेकिन ना। चला फिर से ले। कहाँ से जानते हैं? हाँ। यही चक्का से ले, हाँ। पूरा ले गया। ये चक्का वाला कॉमेडी बहुत, जब या नहीं मालिक, या नहीं साहेब। पूरा ले। हैं? कितने बार देखा? फिर से करेगा, फिर से करा, फिर से।